सूखा चावल देबे। नाही ना देबू। कैसे सूखा चावल देबू? जब तोहका हम सारा इंतजाम कर दे है, सूखा चावल काहे? हमार बिटिया उतना दूर से आए, सूखा चावल खाबे तो? झूठे बोलत हन, घरे में तू बड़ी सच बोलत हऊ, हमार माई झूठ बोलत है। मम्मी, कितना दूर बा, थक गए। थक गयू, अब हाँ थक गयू। तै चलबू ना, तै शरीर से सही रहे, ठीक है? सेहत बनवत बनवत डंगराई गए। तू ढेर बोलबू का? सुना पहिले, डंगराई गए हो ना, घरे मामी हैं तोहरे, ठीक है? हाँ। जौन खाए के मन करे, मामी से तुरंत फरमाइश करू, मामी हमें पकौड़ा खाए के है, सकौड़ा खाए के है, तो का खाए के है, चाउमीन, बर्गर, पिज्जा, जौन खाए के होए। जब मार के भगा देंगे तब? अरे हम भाई बिटिया, माई तोहार केथा भी ना बा, जिंदा बा, वो खाली चूस कइ के देखे, तोहार नानी केथा भी ना है। तब का चला? तब का न, हल्के में लेत हऊ का अपने नानी के? तोहार नानी दबंग है। पता है बिटिया, कई साल बाद आवत है, तू पेटे में रहू है, तब के हम आए है तोहरे ननियौरे। अब आउब 10 दिना ठाट बाट से खूब बढ़िया से रहब, खूब चपक के भौजाई से बनवाए बनवाए खूब खाब। ओकरे बाद तब तक कटेवा ही तैयार हो जाए। तब नानी मामी कैसे चीन्हब? अरे तो हम बाई ने, तब तक कटवा ही तैयार हो जाए, गेहूं सेहूं काटे के, तब हम तो चली जाबई। हम सब चल देवा जाया, कटिहैं आपन। हम सबे ना, खाली हम, तू भाई बहिन ही रह जाया। जब हमने से कटवाइए तब? अरे कैसे कटवाई? नानी तोहर केथा भी ना बा बिटिया। चला, चला, चला। कितनी दूर बा, कितनी दूर पहुंच गए। अरे मोरी माई, हमार भैया ईटा सीटा गिरवाए बा का? लागत घरा बनवाए भैया हमार, वाह का बात है। ईटवा कवन है? हे दू चट्टे भरे चली का री? यही चला। तोहन तो हमहू से ज्यादा चोट्टिन है। चल, चल, चल। माई, ए माई, माई रे। हाँ बिटिया। अरे तहार बिटिया आई, माई तू कहाँ बाऊ? चल, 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 नानी, नानी, नानी। नानी है। माई। अरे बिटिया, आ गयो का? अरे माई, अरे बिटिया, कैसे हो? ठीक है बिटिया। अरे माई, तोर ना बहुत याद आवत, कैसन ताई झुक गए माई? अरे बिटिया, बुढ़ाई हाँ, नानी, नानी, गोड़ धल, गोड़ धल, गोड़ धल। खुश रहा नातिन, नाती। हाँ। अच्छा, दोनों जने आई हैं, भले करत गया। इन्हन केतना दुबराए गया, कुछ खियौते पियौते ना है का बिटिया? खात है ना माई, अब का बताई, जब इन्हें शरीर ना लागत, दिन भर लूके लूके दौड़त रही है, तो कहाँ से लागे? का बेटवा, जा अपने मामी से अंदर मांग ले, जा खाना वाना खा पी, जा। हाँ, बिटिया, तू जा। सामान वामान अंदर रखा। सामान, अला है बैगिया ले जे। अरे रख दे बैगिया। बैठ माई। और कुल बतावा बिटिया। करे माई रे, हाँ बिटिया। कैसन तै झुकी गई है? का करबू, अब बुढ़ाई शरीर है, अब झुके है यही। बतावा, अब हमार ऊ माई नाई रही गई, बताओ कि कैसे हमार माई होई गई बा। कुल बताओ बिटिया, ससुरे में का हाल बा? माई, ससुरे में सब तो ठीक बा, बस तोके देख के ना हमें बड़ा तरस आवत है। अरे बिटिया, तरस का आवे वाली बात आई, अब जानती है बुढ़ाई शरीर, आज ना कल बुढ़ाबे करब, जे जवान हो, जिंदगी भर जवान ही ना रहे बिटिया। माई हमार देख बार सार कुल पक गवा, माई हमार कैसन होई गई। और बताओ, ससुइया तो ठीक बाटे? अरे ससुइया कबो ठीक होई सकत माई? हाँ, अब वैसे ही जैसे पहले तब रही। का न? दामाद ठीक है? वो तो ठीक है ना, वो तो ठीक ठाक है ना। चलो उन्हीं के भरोसे तो हम रहत ही। ठीक बाटे, बस देखा ससुराल में बिटिया हमेशा बनाई सब रखू, कभो के में तोड़ फोड़ ना करू, जहाँ तोड़ फोड़ के कोनो बात आ जाए, वहाँ तू धक्क से थाम के ओका मिलाए लू। तो वह हमेशा यह संस्कार दे है जानू। अच्छा एक बात बताओ माई, हाँ, एक ही ओरी से संभारे से संभरत का? समझत है बिटिया, लेकिन अपने कइती भर कोशिश करू। हम पूरा कोशिश करी, तू टेंशन जिन ले, जौन संस्कारवा देहे हऊ ना, हम पूरा लगाई देत हूँ। हाँ। हमें भरोसा है बिटिया। तब हम अपने माई के नाक कटे दे, पागल हऊ? कुल बताओ, कुछ खाए पी चली रही सवेरे कि नहीं? खाली चाय नाश्ता करे रहे, भौजी से बोला। हाँ। कुछ बने। ए, कहाँ गए रे मुझौसी? हियाँ आओ। ओकर ना जर गया हो, जानती है ना कि अब आई गई हुई ननद रानी। सुने हुए जर गया हो ओकर, करिखा हो गया मुँहवा। हे माई, एक बात बोली? का बोल? तोर भाषा बदला ना है पतोहू प्रति। का पतोहू प्रति बदले का? उनका भाई मिश्री मेवा खिया जब का? तू है बताऊ। सेवा पानी नाई करत का? का सेवा पानी करे? अरे दीदी, पालागी। खुश रहा। कब आऊ दीदी? अबहीं के बा 5 मिनट आए हैं। अम्मा बोलाऊ का? हाँ, बोलाए है। का? आरती उतरबू? पानी लइके आवा, देखत नाई बाटू। अच्छा दीदी, पानी लेके आवत है। देखू दुल्हन। पानी लिया। हाँ, तब एकर ना ऐसे व्यवहार रहत है। और हाथवा में फोनवा का ले रहत है? आए ले, दिन भर भतरा फोनवा ना आवत, बताए ना कि कहाँ बाटे, कैसे बाटे। 2-2 मिनट में माँ जान ला फोन करत है। रोटी सेकत रहे, हेलो, हाँ, खाना बनावत है, हेलो, हाँ, कौनो काम करे, हेलो, हेलो चलत रहे। वो निबहुरा कजनी कितना टाइम रहा ड्यूटी करत, कजनी भी बैठा ही बाटे जाए के। ए माई, का? गलतफहमी में इतना जियत है। का? भैया से कहूँ एकवा से न बतियात हो, बॉयफ्रेंड ऊपर पटाए हुए हो। ए? हाँ। का इनका के पसंद करे, तू जनतिन बाटू, बुढ़िया ठेली आए, के पसंद। और बतावा ससुर में कुल? दीदी, पनिया पी ले। हाँ, ला बिटिया पी। कैसन रे? खाली पानी? गुड़ा चूक गया अब ना, नाई बाटे। गुड़ कैसन बे? काल मिठाई आ रही 1 किलो ना, का हो गया मीठा? लड़कियन कुल खाए ले गए। आग लागे तो लड़कियन के मुँहे में। बिटिया के हमरे खाली पानी पिए ही। हमार हुआ बिटिया खाली पानी ना पिए। आग लागे जाए, समझो? बिटिया के खाली पानी पिए, हमार बिटिया खाली पानी ना पिए। हमरे बिटिया के जानत क्या औकात का बाटे? इतने बड़े बड़े वाले घरे आए, तब हियाँ आए के कैसे कैसे रहा थे, मैनेजमेंट करा थे। दीदी ना आए बाटे का? दीदी ना आए बाटे का करी? मुँह बनाए दू, पलरायस। अब ना आई बात कहाँ से लेके आई? चिल्लाती हो। नैहरे से मंगाई ले। हम का करें नहीं? अपने भाई बाप से मंगाई ले। तू मंगावा, हम ना मंगाई। हाँ। तब भाई तोर भाई बाप आओ तो गजब मंगाई लेते, जाते गौवा में कस मांग लेते अड़ोस पड़ोस में, लेकिन तोर तो ना जर जाए, हमार बिटिया आ जाते तब तोर सुलगई लागत है ना, सोचा थे कितनी जल्दी भागे ऊ, लेकिन चिंता जिन करे, ऊ भी साल भर रहे। देखा दीदी, तोहे इतना मानी था, फिर भी तोहार महतारी हो, हमका इतना सुनावत ही है। जा दे माई जाने। इतना तबीयत खराब है। हाँ, जाए दे। कई बार कहे है कि दुल्हन हमें खांसी की दवाई मंगा दे, लेकिन नाही, खांसी की दवाई नहीं मंगाई। चाहत यह है ना कि ससुइया मर जाए, राज करे पूरा घर लेके। ती हमें काहे सुनावत हो अम्मा? अपने बेटवा के सुनावत हो, दवाई मिलत कि नहीं मिलत, तू बेटवा काहे वाली? दिन भर भतारे से बतलात हूँ, नहीं कह सकतू कुछ पैसा भेज दे, खाता में लगाई दे, मम्मी के जो है दवाई मंगा का, लेकिन काहे मंगाबू? जब माई के बात हो तब मंगाई दे तू ना। बस, बस, बस कर, बस कर माई। जा यार भौजी, जा तू घरे में, चलवावत हूँ जा कुछ खाना का बना हूँ, लेके आवा। अभी जिन करू की भात के सो खलिया धई दी। ऐसे बोलत ही भतार हमें कमाई दे दिया तो नहीं। अपना धर्म बताबो हमका। नहीं, भतार तो हमारे कैसे बस में बा, हाँ? तोहर भतार? का ए भौजी, अब बोले के पड़े का, तो माई से जुबान लड़ावत है तू? तोहरे यहाँ स्कूल होता ही है। चुप रहा। का कहेगा कहीं ना चुरैलिया? यहाँ आओ। ए माई। राक्षसिन के बिटिया नहीं ते। भौजी कितना दिक्कत होत, कहतू तो हम चली जाई। नाही बिटिया, अबे तोहर माई जिंदा बाटी, इन्हन के का, इन्हन के तो हम ना मार मार के लगाई दे ओहर। बताओ, तोहरे जियत बे ऐसे बोल देत हन कि हमरे आए पे ऐसन होत बा। छूट मिला है ना बिटिया, तोहार मेन गलती है। पगलऊ हमार गलती मेन ना है ना, मेन गलती बा ना भुजौना हमार जोन बेटौना बा ओकर नदी गाड़े के, उहे गलती बा कुल। शुरुए से भैया मूड़े पे चढ़ाए रहे, तब तो डांस करबे करही। तब बहुत तबीयत खराब है बेटी ये। कहत रहे ना, चल तू खाना वाना खा ले, तू गहुआ काटे के बा, चलित काटी आई। का कह रहे? ए अम्मा, गहुआ काटे के बाकी कुल आने है, मौसम खराब दीदी है। गहूँ काटे जाई, दीदी गहूँ काटे जाई, हाँ, हाँ? चल दीदी। दीदी परदेस से गहूँ काटे जाई, दीदी तार गहूँ काटे बरे आई हैं। अम्मा काट नहीं दीदी, अकेले ही गहुआ हे हथवा देखत है ना, मारब जोन थप्पड़ खींच ले, मुंह तोर बैंड हो जाए। चलो दीदी, खा ले। दीदी गेहूं काटे। जा बिटिया, तू कोर खाई ले। बनाए हो? चलो। का रे? इशारा का करते हैं? अरे अम्मा, वो सब्जी चावल। कोनो बात नहीं, जा बिटिया, हाँ, जा। एक बार खाई ले सब्जी पूड़ी। हाँ। माँ, लड़किया कुल कहाँ गए? कहे रे सब्जी, लड़किया भीतर है ना? लड़किया खियाओ उन्हन के। ये मोरी मैया रे। अरे बहनी, माँ, लड़किया भीतर गए ना? पूरा गांव जर जाए ना, उन कहीं कहाँ लत्ता गंधान। कहाँ गए दीदी? हम तो ना देखे। ए, यहाँ आओ यार, कुल मिला वहाँ खेले गया, कुकुर सुकुर नोचे, इधर आओ। जल्दी, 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 जल्दी। ए दीदी, वो लड़किया ननियौरे में है ना? हाँ। खेले। तू सबे वहाँ भंसे चला गया। चला, हाथ गोड़ धो, चला, खाना खा। चला, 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 घर में चला। जा बिटिया, खाए ला। तू खाऊ? हम खाए यही रानी, तू जा खाए ला, हमार चिंता जिन करा जानू। चला हो आवा। दो एक बार खाए ला, तब आवा, आराम कर पंखा के नीचे। अरे अब हम कहूँ जाऊ जिन। ठीक बा माई, ठीक बा। तो ओका हम कलूटा ना, जोन जोन मार मारब कि जोन अपन घर भूल जाबू। करिया मुंह लइके, का जनी कहाँ से कनी बहुरा उठाए के लइके चला आई है। हम तेका पसंदे ना करत रहे, यही अपना गवल लव मैरिज बरे तोरावत रहन, कई लेस बहुत, एका बैठाए ठाठे पे बैठी रहे। देखी का का खियावत यह बिटिया हमरे। दीदी आवा। ए दीदी, का? ये खड़ी रहा। ला पनिया हाथ धो दीदी। अरे राम रे, भौजाई रहे तोहरी के न्याय। काऊ बनाए है रे भौजी? अब दीदी जिन पूछा, जवन नमक भात बा हमरे खाई लू ना। मतलब दीदी बने है, लेके आवत है। बैठा दीदी, खटी को बैठा। तू हमें नमक भात खाए बिना इतना बढ़िया हाथ धोआवत हूँ? दीदी बैठे, लेके आवत है, पहले बैठे रच के। अब भाई हम आ जाई, चिल्ला लेंगे, दीदी बैठ जा रच के, बैठे लेके आवत है। इन्हन बैगिये वहीं धई दियन है। बतावल, नमक भात लइके आवे त पहिले, अब हाँ फेर बोलाई थे माइक ने, बिना चार बात सुने तोहार पेट हाय। दीदी, खाई ला। ई खाई हम? दीदी, हमरे घरे में कुछ नाई ना दीदी, खाई ले। अइसन तो हमरे यहाँ कुकुरउ नाई खाते न। अब ई दोनों भाईनवन रहन ना, खाई लिए। तबे माई तोरे ऊपर चिल्लात है। सही बताई हम, जौन तू बोलत हो, तोहार माई हमरे ऊपर चिल्लात है, यही के नाते चिल्लात है। हमार माई फालतू ओकर मुँह ना पिरात है। दीदी, हमार गरीबी समझ। बोलाई, बोलाई माई के? दीदी। ए माई! दीदी, हमार गरीबी समझा, खाई ला, ना ही हमरे घरे में कुछ बा। जब, अच्छा, अम्मा। माई आज तक का रिकॉर्ड हमार माई बिना बोरना कितना बढ़िया बढ़िया सब्जी दाल कुल बनवावत है, तो मैं सूखा भात लिया के दे। माई रे! दीदी, पहले सुना। हट जा, अब तो हम बताओ। माई जल्दी आओ, देख हमें खाए बिना का देहे हईन। दीदी, तोहार माई देखावटी बोलत ही, घरे में कुछ नाई ना, खाली सब सामने हमका चिल्लात ही। तू कैसे कह दू कि माई हमार कुछ नाहीं रखत है? हम इतना दिन रह गई, तू हमसे पहिले का आई है का? दीदी, पतोह जब से आई तब से बूढ़ा ऐसे ही करत ही, रहबू 4-6 दिन ना, महीना पर रहिए, कहत ही रही तू घरे में, देखा का तोहरे घरे में बा। बहुत ताड़ना करत ही दीदी, खाई ला, अबे हमें चार बार सुनाई देही। चार बार सुने ले कामे करत हूँ। दीदी, जब घरे में कोनो चीज चुकत माई से बोले के चाहे कि नहीं? कुल बोली दीदी, हमें भी कुछ ना लिया होती। कभी नैहरे से मंगाई ला, हम कहाँ जाई नैहरे आने दीदी, बतावा। नाही रुका, हम एकदम ये माई से पहले बोलाई ले पहले। ए माई रे, माई हमार कजनी का करे लगी यार? एक तो हम यहाँ ये खाली सूखा भात खाए बिना का। हम तो सोचे दीदी बड़ी नीक है, दीदी अपने महतारी जैसे हैं, हमेशा मैं माई! हो जाती हूँ। आई गे? आ दे। का भा दुलहिन? यार, दुलहिन छोड़ा। का रे दुलहिनिया, का भा, का? या, तोहरे बिटिया के 56 भोग परोसा गा बा, हम कैसे खाई अकेले? इतना तुम सोचे अपने माई के बुलाई ले। का रे, ये कलूटी। कुछ नहीं रहा। रुका, रुका, हाँ, रुका, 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 हमें उठाई दे। हाँ, उठा तो। हाँ, नहीं, अपनी ओर ही कर ले। चला, इधर आओ। इधर आवा। आराम से। इधर आवा। तू कहे तो सूखा भात देबे, अम्मा, कुछ नहीं रहा घर में, तो का दे दिए भात रहा। सबेरे हम राजमा लियाई रहे ना, राजमा, प्याज, टमाटर सब लियाई रहे ना, रसोइया में रखे रहे कि बनाए, हमार बिटिया आवत है, तो काहे ना बनाए रे? हाँ? एक कटोरी तो वहीं लग गवा, तू खा लेगा फिर। हम का खाए, झूठ बोलबे? अबे सबेरे से हम एक कबर नहीं खाए अपने बिटिया के इंतजार में, बिटिया झूठ बोले, हम खाए ही। हाँ? अरे मैं तो खाए ना आई है। आराम से, आराम से। हाँ? अम्मा तू खाली देखावटी बोला, तो तोरे घर में कुछ ना, सब सामने हमें खाली बेइज्जत करत। झूठ बोल, मोर चप्पलवा कहाँ बा? लियाओ तो, लियाओ तो चप्पल से मैं मुँह का लाल करी, पकड़, पकड़ के। घर में कुछ ना, ना, अम्मा कुछ झूठ बोलत है, हमका खाली परेशान करत। अरे अब तो बुढ़ाई दाई अम्मा के झूठ बोलबे, अम्मा के नरक में डलबे का? तू सच बोलत हऊ? हमरे घर में कुछ ना दीदी। हे बिटिया, तू ना जानबू एकर चाल चरित्तर, जानू, ई नैहरन के छहरा बादिन बाटई। एका हम सबेरे न इतना सामान लिया, लिया दे, बनाई दे, ई ना चाप ले होई, होई पड़ोसन लोग जो ना कि चाची नाई ना, आजकल ओसे एकर बहुत बैठत है, एक एक घंटा बतलात है, लइ गई हो कुल राजमा पार्सल कइ दे होए, अपन जो दू ठी नान नान पुचुक्की नहीं, उन्हन तीन तीन चार चार बार खाथिन, अघवाई देहू ना। अरे हमार लड़के खाएन कि नहीं? उन लोग ना देहो, का देहो से सुखा भात देखाए, उन लोग बेचारन चला गए हुई। ओ नहीं सब खान दीदी, तबे चुकन के खाना में। अच्छा, इनकर कहे के मतलब हमार लड़के ने इतना, इतना खात है ना, कि इनकर खाना चुकाई देन। अच्छा, तू सब हमें लागन ना सलाह बना। चुप, चुप, जबान खबरदार लड़ाए तो। तोरे मन बढ़ाई है माई। अगर सही कहा दिया बिटिया। दबाए हो तो इतना सही कहा दिया। ना चलत मुँह। हाँ, एका मूड़प चढ़ाए रहे ना, आज हमें ये दिन देखे ना होत, अगर एकर मूड़प ना चढ़ाए होत तो। कुकुर जैसन मुँह लेहे बा। का जानी काऊ ना देख के बियाह होई गवा हा। न त तना एकर बियाह होत, कैसे रड़ुई पड़ी रहत, के जाने? ई रोए गाए के जिन देखावा भौजी। भगवान हमार दिन के नाई बिटिया। पिघले वाली बिया। बस कर, दीदी, दीदी कह चुके। अम्मा जा। तोरे साथ खराब बा के दीदी के जो ना है बहिन है, समझे नहीं आवत है। जा कुछ लिए आवा बने दीदी। का लिए आवे? भतार से अपने कह दे भेज दे पैसा। अम्मा ये काहे बतिया बार बार सुना, तो जितना हमार भतार भेजा तो कुल ताए ताए तू रखा, तो फिर ताए ताए रखा दिन हमें झूठ बोल बताए, सारा पैसा अपने जोड़े नैहरे भेज देते। माई तोरे ऊपर इल्जाम लगावत बाई। अम्मा ना तो बिटिया जान ला, ऐसी ना मारे जीव भी आ गया है, लागत है कुछ दिन के मेहमान है, अब हम मरी जाब जल्दी यही जानू। आ ऐसी एकदम से हमार जीव भी आ गया है, कुछ भी लियावा कौनो चीज झर, लियावा झर, पौबू ना खाए के लेकिन झर, काहे लगे तोहरे ऊपर इल्जाम लगाई दे। कहूँ नैहरवा त नाहीं पार्सल होत है तोहार। ऐसा जिन बोला दीदी, हमरे नैहर इतना मांगता नहीं, हम नैहर पार्सल के मा पैसा ले ही समझो। जुबान लड़ात हम, देखा कैसे जुबान लड़ाता। जुबनिया तनका से कलाकार, ये मन करते से मुंह पकड़ पकड़ खून दे एकर हम। एकर ना जबनिया सबसे ज्यादा कलाकार ये है। इन्हें चलो देश उठा कमाई यहाँ से। हमरे नैहर वाले ऐसा ना है जितना तू सब सतावत हो, हमरे नैहर वाले ऐसा ना होता ना। हमें पहुँचा देतन खुदे ही। इनकर नैहरे वाले तोप हैं, उड़ाए देही। भिखमंगा बात है ना। हाँ। भिखमंगा बसा। बियाहे में का ढेर हन, चुप। का ढेर हन? बियाहे में एक ही साथ अकेले तो ना भिखमंगा जुहाने कि जरा कि साइकिल दे दे हमार दामाद, हमरे बिटिया के साइकिल से लिया आ जाए, वो तो ना दे। शादी से पहले का का फरमाइश करे? अरे! देब, ऊ देब, का देब, बाबा जी ठुल्लू। सोचत रहन ना कि करिया कलूटी एकर बियाह कैसे होई जाए, इतना नीक घर दुआर है, लड़की उतना सुंदर एकदम एवन टॉप के बाटे। सबसे ज्यादा हमार तोर बपोर ना अपने गले फंदा छुड़ावे चाहत रहे, छुड़ाए देन। कब फोन करत हिन, अम्मा, बुलावत हिन। का, काहे तो हमका इतना बेइज्जत करत हिया, हमका बेइज्जत करत है। का तुम्हार बिगाड़े, तुम्हारी घरे में हमार घर फोड़ दी। हाँ, घर बिगाड़ नाश कर दू, सत्यानाश। तोहार बिटिया आइन तो सूखा चावल, हम सूखा चावल देबे। नाही ना देबू। कैसे सूखा चावल देबू? जब तोहका हम सारा इंतजाम कर दे है, सूखा चावल काहे? हमार बिटिया उतना दूर से आए, सूखा चावल खाबिन तोहार? दीदी, देख, हाँ? अम्मा कुल झूठे बोलत हियन, घरे में तू बड़ी सच बोलत हऊ, हमार माई झूठ बोलता। तू बड़वा ननद हो, कम से कम मार तू हाँ, समझ तो। नाही काहे कि बिट्टी त पेहुनी है ना, वो पियत यहाँ पे तुतुर्री बच्चा है। तू तो सब जानत हिया, हमरे साथे कबो रही ना, आज पहली बार आई है, यही बिना तू सब जानत हिया, माई हो, देश के माई हो तू, देश के माई हो। मारत यो, मार ले तुम। चली जाओ ना इतना। चली जाओ ना, चाप के भाई उलार दे। जाए दे, जाए दे, जाए दे। चली जाओ सीधे। उठा, जाए यहाँ से। आँखी के सामने से। अरे माई रे, आराम से। का बिटिया? आराम से। इहे कमवा, दलिद्रिन बिटिया। इहे कमवा जब उतरी रहिन है, तबे कसे होतू ना, इतना छुट्टू साँड़ ना भई होती। अरे शुरू में का बता, एकदम गऊ रही, गऊ, बोलइन ना जानत रही। तू तो सोचू जैसे हमार बिटिये रहीन, एऊ आए हैं, तेऊ बिटिये रही, पर ई तोहे नाय पता बा, मरकहिया गाय बन जाए। का पता बिटिया शुरू में जानू, शुरू में तो ऐसे बोले, शुरू में आवे हाथ गोड़ मूड़ बिना दबाए कबो सोवत ना रही। अब तो पावे गटई चाप दे, निपुर जाए, भगवान की जय जय होई जाए। अरे हमार। माई सिखाए होए ना फोन कई के। हाँ, खाए पिए के तान के सोओ बिटिया, जरूरत ना है गोड़ हाथ दबावे। माई बाप आज ऐसा संस्कार दिहे बा, तबे तो ऐसे कूदत जाए। तू परेशान जिन हो, हम जाते ही बाजारे कुछ सब्जी उब्जी ले आउबे, हाँ। और तुम्हें बनाए देते ही आराम से, तू और हमार नाती नातिन खाए ले जा। ठीक बा, जानू? आराम से जाए हाँ, ना। तू आराम कर, हम सब्जी लेके आवत है। हाँ, ठीक बा। ठीक बा, आराम से जाओ। हाँ, ठीक है। ए हमार माई, कितना हमसे प्यार करत है। एक तो लड़के हमार झोला झपाड़ी कुल लियान ही फेंक देहन है।